हमरे सब कुछ है, लेकिन ये धनिया नाहीं है डाले बिना सब्जी में। ये ललुआ खेतवा में देखात गया, जाई उचार लेई का हम। ठीक है, उचारी लेई अब हम। अरे, ये कहीं माँ धनिया उचारती यहाँ। जाती अपने अम्मा से बतावे। हे अम्मा, हे अम्मा। हाँ भैया। अपने खेतवा में केहू धनिया उचारता है। के या धनिया उचार लेता है? चला देखी तो खेतवा में, बताई अब के यहीं उचारत यहाँ धनिया। अनमोल के अम्मा ही। चला देखी तो कवन यही अनमोल के अम्मा। चला ए चाची, आओ चली देखी तो खेतवा में के यहीं धनिया उचार लेती यहाँ। Oh no! चला चाची देखी तो, का जानी कवन यहाँ आवे खेतवा में धनिया उचार लेती है। आवा, चला देखी तो। चला तो आज इनका लथेर लथेर ही खेत में मरबो करब। चला आवा, पटक पटक मारी जाए। अरे हे रंडिया, हट जाए भैया। कवन धनिया उचार लेती है रे? कैसे पूछू? काहे हमार धनिया उचार लेती है? कैसे पूछ के उचारू? कैसे पूछू? क्यों ना पूछे? हम पहले काहे उचारत है? लागे, का करी ना उचारी? काहे नोचे लागू? काहे ना उचारी? हाँ। वो है बाटू, हाँ। इतना मेहनत करे आई, एका सींचत आई, गोड़त आई, बोए आई, पानी देत आई, तो का अरे उचारा बोए जाए? हाथ का कहती तू इन खाबू का? एक तो पकड़ के ही मारी अनमोल के माई, तो पकड़ के मारी तो चला, मार का। जा पकड़ के। चला, बहुत यार हमारे खेत में मार मार के हमारे गोड़वा तोड़ दी रे, रमुआ के मर्जी। जात है अब आओगी ना आज के बाद हमारे खेत में धनिया जात है प्रधानवा भगवती गाड़े के बताई था हाँ, जा, जा, ये बतावा, देखी प्रधानवा का करत है। प्रधानवा भगवती गाड़ी का। जानती है चाची, अब आज प्रधानवा अगर आई गया ना इनके कहती सपोर्ट करे, तो आज प्रधान घेर्रा घेर्रा मारे होए। और का? चलन का जरूर नातिक बताई थी आज हम प्रधानवा को। चले, कहाँ गए? जात ही प्रधान के लगे गए रहे, धनिया नोचे तो हमका मारी ही डंडी पे, जात ही हम। प्रधान। हाँ। गरे धनिया नोचे हमका मारी ही। के मारिस भैया? ललुआ के माई। के के माई? ललुआ का। ललुआ के माई तोका मारी ही? हाँ। का भैया यही जमाना आ गया है, धनिया नोचे तो सक मारत हाँ, धनिया नोचे गरे या ले, यही देख लिया तू। हाँ। तू के के रही भैया तोका मारी, तू सब दुई जनी रही, दुई जनी रही, हम अकेले रहे हैं। हाँ। तो हम का करी बतावा प्रधान ओका फैसला करा। तो भैया हम खेते के विषय में कौन फैसला करी बतावा? फैसला करा ना है तो ओका हम बताओ बबही। हे भगवान, बताओ प्रधानी जीते बेकार है। चलिए तो आज खेते के फैसला करे, चला हम आवत है फिर भैया। हाँ ठीक है। चला, वही खेतवा में यहाँ घरे यहाँ। घरे आई गए बाटी सब जनी। चला ठीक है, हम आवत है तोरे घरे, ठीक है? हाँ ठीक है, ठीक, चला आवत है। मुनीम, अभी बतावा हम तू का करे, चल खेते में बतावा। और का? अब यार का कहती आए बेचारे ओरहन लइके, लेकिन अब ना हमार खेत ना हमार कुछ हुआ। जाए के तो पड़बे करे। जाए के पड़बे करे ना। नहीं दोबारा ऑटो ना दई है। सही यार, चला देख ली, नहीं पता लगा अगली साल प्रधानियो चली जाए, कुर्सी उर्सी सब हट जाए, मातो है। चली? चला। वही तब तो जाए नहीं चाहिए, मेहरारू विषय अटे मैटर है। सही बोले। अगर ना चलबे तब बेजाही नहीं है। और का? चला हाँ, देखा, चला, चली। समझा दे, मान लिए ठीक है बा। अजय गाड़ू आए नहीं प्रधानवा। क्यों रे? भगवती गाड़ू। वोट मांगे को तो चला आई हैं। आ ये भज्जे का भा? कहाँ गए सब? वो अपने घरे होइए, यहाँ कहाँ आए बाटी? हाँ। मार मार के सब जनी लुकाए के बैठ गए हैं। लुकाए गए हैं? हाँ। बोलवावा समझा दी, मैं तनी खटी लेके बैठी तो। ये तनी खटी लेके आओ छोटू तो। बोलवावा क्या उसे? ए अनमोलवा, जा बोलाए लाओ तो। का? बताओ वाले, अब चलिए हम मेहरारू के मैटर निपटाई। इनके सब घर मनसेधू वहाँ, तब हम इनके बुलावती प्रधान जा के। ललुआ के माई के बोलाए लावा। ए जा बुला ला भैया, समय ना हमारे पास यार। का बाटे चाची? ललुआ का कहूँ का बाटे, जा तहिन बोला लो उन्हन का। ठीक है। हे लल्लू के अम्मा, जौन हमरे चाची के मारे रहू ना, प्रधान नहीं आना तो का बवात हाँ। प्रधान आया है? हाँ। चला तो आज प्रधान आ जाए झरुक नाथिक सही। सही कइ देबे हम। ओह नो! आवा चला, आवा, हमका का प्रधान का? ललिया। चला हे, चला, चला, वही प्रधान बताओ तू कहाँ? चला। चला, आवा, चला, आवा। चला प्रधान किहाँ, चला देखी प्रधानो को आज हम। का भा प्रधान, बोलाया का? हाँ भैया, बोलाए, सबको बैठा। तू सब का भाई झगड़ा कैले या? पहले ई बतावा, हाँ। इतना दिन से प्रधानी जीते, कबो देखा ना केहू के दुआरे? अब भैया, हमहू इतना बिजी रहे, केहू कॉलोनी देते, केहू लैट्रिन देते, कुल बिजी है, जब समय मिले तो बोलावे गए तो चला जब वोट मांगे के रहन तो घरे घरे देखात रहा, अब प्रधानी जीत गया तो अपने घरे बैठ गया। आए हा अनमोलवा के माई के सपोर्ट करे। अरे हम सपोर्ट करे केहू ना, हम समझावे आई भैया, तू सब तो झगड़ा करत या। समझावा है, पहले ही बतावा। हाँ। पूरा गांव को तो लैट्रिन तू खाए गया। हाँ। जितनी गांव कॉलोनी रही, पूरा कॉलोनी बटोर के धइ लिहा। अब आए हा समझौता करावे। ये भैया, हम लैट्रिन उट्रिन नहीं खाई, ठीक है? प्रधान ने गरिया के बहा दिया, ये बैठा तो जब प्रधान नीक होतन तो प्रधान काहे गरियउबे करी दे। अच्छा बैठा, बैठा, तू झगड़ा जिन करा, बैठा, समझावा आई, बैठा। बतावा का बतावा था प्रधान? केका मेहर बोल लड़ंकी या तू सब जने? लड़ंकी तो हइये है, आजकल बिना लड़े कहाँ के के जीता ना है। बैठा, बैठा, बैठा। अच्छा का बतिया है बतावा, धीरे धीरे बतावा। हाँ। बतावा का बतिया है? ये हमरे खेते में गए रही धनिया उचारे। तो मतलब तू सब मार दो। तो काहे गए रही बिना पूछे उचारे? बतावा प्रधान, ओकर निरावत ही, गोहड़त ही, इतना महंग पानी बा, सींचत ही, ते काहे हमरे खेत में बिना पूछे गए रही? अच्छा चला ठीक है, उचार लें तब का भा, उनका मन से तो नहीं कमाता, मन कमाता है, तो इतना का तू सब झगड़ा करबे, उनको बच्चा मारबे कर ले पाई गयो तो। अरे तो जब रोकत ही तो मान जानती हैं, तो लड़ाई लागी खड़ी होई के, तो हम दू जनी रहे, हम घिसिया घिसिया मारे लागे उनका। दू जने बेचारा मार दो, देख में गोड़ टूट गया है, लंगड़ात के मैं ले गई, बतावा। हाँ। चला ठीक है, अब कह दे हमरे खेते में जइहें जिन। ना जइहें भाई, चला हमरे खेते में तू आके उचार ले करा। हाँ, चला ठीक है। तोरे खेते में उचारब आइ के। वही तो झगड़ा ना करे के चाही, तू सब मेहरारू है, तो सब मिल बांट के रहे के चाही। अब तू सब चलती है झगड़ा करती है, सबके अपना मारपीट बतावा। चला ठीक है, अब कह दे जइहें जिन हमरे खेते में। हाँ, ना जइहें बस। हाँ, अब की बार तो इनके गोड़े तोरे ही, अब की बार ना तोरब फिन। अरे चला ठीक है, तोहरो कबो समय रही हो, ऐसे जब तुम नोचे जात रहो। हाँ, चला ठीक है, अब कह दे हमरे खेते में जइहें जिन। ठीक है, आपे आपन सब भुला जात हैं। हाँ, हाँ। हम प्रधान है, केहू बोल ना सकित बहरहाल। हाँ। हाँ। ए प्रधान, ज्यादा बोलबे ना, तो हमरे दुआरे आया है। अरे तो दुआरे आया, का मारबू हमका सबके प्रधान तो? तू सब है? तोरे दुआरे कहाँ बाटे? हमरे दुआरे बैठा है, तोरे दुआरे बैठा है। अब बतावा तू सब ये करू बोलाई के। और का? चला ठीक है, जा, जा अपने अपने घरे। हाँ ठीक है, अब इनका रोक दे। हाँ। बोलबो करू हम, ठीक है, चला ठीक है। अब इनका कह दे हमरे खेते में जइहें जिन। हाँ ठीक है ना, जा, जा, जा अपने घरे। चला ठीक है, जात ही हम सब केहू। जा। तू बैठा, तू जिन जा, तू जा दे अपने, जा तू सब। चला ठीक है, हम सब केहू जाते अपने घरे। ठीक है, ठीक, जा, जा। हम कहे कौन आफत गिर पड़ी प्रधान के ऊपर है कि नहीं? लेकिन मेहरारुअन के माटे वैसे पड़े के ना चाहिए, सही है कि नहीं? लेकिन अबहीं ना जाए तो ये होए कि प्रधान वोट लेत कि आवत गोरवा हाथ सब जोड़ लेत। अब उस तरह अबहीं देखाते ना आए, लेकिन ये खाली जाए के पड़ा। वैसे मेहरारू मैटर में हमका तो पड़े के ना चाहिए। बस खाली प्रधानी की बात या उनके बताओ, लेकिन वो सब गलत करी ना। और का? रामलाल के पतोह वहीं बतावा, बेचारा धनिया नोचे गए रहे हुए, और उनके जौन बुद्धू के पतोह रहे, देखिया दुइ जनी रहे, बेचारा को मारी गिराई के आदमी हमारा गोड़ टूट गया। धनिया तो नोचे रही हैं और का? धनिया तो नोचे रहे, लेकिन सब का करे। चला ठीक है, जैसे करे यहाँ, अब हमका तो वोट से मतलब है, प्रधानी कुर्सी बची रहे, वो सब भाड़ में जाए कि नहीं? हमसे तो उससे का मतलब, माता प्रधानी है। अब चला गए, अच्छी बात यह है, उन्हों सब एक दिल में हो जाए, हाँ आ रहे हैं, वोटो दी हैं, दो चार वोट और बढ़ गए, सही नहीं ना?